ए जाओ अम्मा, ई का करब साड़ी कपड़ा? अरे तहार इतना प्रेम मोहब्बत रहा तो हम चली आयन, तुहू कान का परेशान हुअति हौ। अरे नहीं है हमार बच्चा, महतारी के और कुछ नहीं है, तब बिटिया बेटारों का कपड़ा लत्ता हुअत है बच्ची हो। कहे के नाई चाही ना ललका, यही के मारे हम अम्मा के लगन आई आई जल्दी कि अम्मा परेशान होइ जाती झूठै कि कपड़ा देख है, साड़ी देख है। अरे वह कथवा सुनेन है, हे भगवान, अम्मा हमरे ई गान्ही जीरा कुल बांध के भेजे रही। अरे जिज्जी, तभी हम न कहे महतारी के जीव, महतारी के जीव ना बहुत मुलायम हुअत है, बहुत मुलायम हुअत है। काव पावे बिटियन के, काव बांध दिए जिज्जी हो। अब बच्चा, जब तक हमार जियत जिंदगी है, तब तक तोहरे सब ऐसा आवा, हमें बड़ी खुशी हुअत है हमार बच्चा। हाँ अम्मा, ऐसा आई, ऐसा धोती कपड़ा तो दिया करब, कौनो चीज के कमी ना हुए पावे हमरे पायो कहिया। हे जिज्जी, चला ई, हमरे घर से फोन आए रहा, बूढ़ा कहत रही कब तक अइबो। बस बस दखिनहा, चला जात है, चला जात है बच्ची। अरे यह अम्मा धोती कपड़ा लावे चली गई रही, जानू देखा, आओ देखा ये धोतिया हुए। बहिनी, कल्लू के मम्मी, देख ले ये धोतिया, देखा, बहुत पसंद है। अरे अम्मा, का करे, का कुल लावे वावे लागियो तू? ठीक है बच्ची, तब रहा दे तो बात है, रहा दे का तो हक दे दे पहल धरी है। अरे अम्मा, बुरा मानी गई? नाही अम्मा, बुरा ना माना, छोट छोट बातें नहीं बुरा माना जाता है। लाओ सड़िया है, लाओ। लाओ अम्मा, लाओ। नहीं बच्चा, बुरा नहीं मानना, रहे दे बच्चा, रहे दे, रहे दे, रहे दे, पटवा दे दे पहल धरी है, नहीं वापस कर दे। अरे नाही अम्मा, हियाँ लाहो, नाही बुरा मान जाबो, सब ये कहिए कि बताओ लीन नाही, दुनिया के लांछन हमरे ऊपर लगाए दे हैं बड़की जिज्जी। अच्छा दे दे माई, दे दे, जब कहत है लाओ तब दे दे। अरे दादा, कहा ई जबरदस्ती धोतिया लइहन, बहुत नीक है, इतना मुलायम जैसे सिफाम का धोती एकदम। जरा जाए नाहक हमरे मुँह से ऐसन निकरा, अब तो कहूँ ना निकरी, चाहे तो 16 आना देई तो लइ लियब। अरे मोरी माई रे दादा, ई बुढ़िया के देखो, बुढ़िया के देखो, जितना ई साड़ी कपड़ा खरीद खरीद लेके आई धरे रहती, कुल अपने बिटिवन के देत है। देखो बुढ़िया के। कहो बूढ़ा, हमका तो तू कुछ ना देत हऊ, अपने बिटिवन का कुल सामनवा देत हऊ, चीज गहना देत हऊ, कपड़ा देत हऊ, हमका कुछ काहे ना देत हऊ? हम इतना कामो करत हई। देखो बच्चा, देखो, ऐसा एक भाषा कमाया जाता है, ऐसा, ऐसा एक भाषा कमाया जाता है, अपने बेटियन का कुछ देत है, तो अपन जने पान का पिराए लागत है। हमार बिटिया तो कुछ ना, एक धोती कपड़ा दे देन, चूरा चबाई ना दे देन, और बाकी खेत रहा जगना, और घर रखा कुरन दे देन, ओकर पेट नहीं भरत है। बूढ़ा, एक बात तो जान लेव, खेत तू हमका देउ, घर तू हमका देउ ना, ठीक बाटे, लेकिन अब बूढ़ा जान लेव, जहाँ तू धोती कपड़ा देत हऊ ना, वहीं जाए के तू खइबो करियो अब। अरे भौजी, चुप रहो, चुप रहो भौजी, चुप रहो। काहे इतना बोलत है तै? जानत है अम्मा के तनी घड़ी बीपी हाई होई जात है। नाही बच्ची, अब हमहू चलत बाटी अपने नैहरे। आज खिचड़ी होय, हमरे यहाँ 15 तारीख के खिचड़ी मनावे जात है। अब हमहू चलत हई अपने नैहरे, अब बूढ़ा ही बनावे खाए अकेले। नहीं, नहीं, तू जा, तू जा, हम बनाए खाब, काहे ना बनाए खाब। ठीक है, हमार एक बिटिया, एक बेटा भाई देह परा है, वो नहीं तो चलते हम चाहे जान ना, ना एक धुर ना छोड़ी, तुमका तो हम कुछ देत ना। जैसे ही हमारा बिटियन को देखत ही कुछ देख लेत, तैसे एकर आत्मा दया लागत है, कचोटे लागत है। अरे चुपाई मारो अम्मा, चुपाई मारो, सबके घर का रीति है, है। जानी हमरहू पायो, बूढ़ा हमरे सबका कबो कुछ नाई देत होत बाटी। आ बहिनी लोग का दे लागत ही, हमरहू गुस्साई जाइत है। चलो जैसे हमरे सबका देत तैसे उन्हू के धोती लाइके दे दिया करो। बाप रे दादा, ऐसन पतोह तो हम नाई देखेन कहूँ। आ इनका एक तो बोलिए अड़बी तड़बी है, हमें नीक नाई लागत है, ऊपर से ये कड़बड़, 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 कड़बड़ बोलत हईन। लेकिन एक बात है ललका दखिनहा, जैसे अपने माई देखो हमरे सबका देत बाटी तो भौजी बुरा लागत है, ऐसे हमरहू सबका बुरा लागत है जब बूढ़ा देती हैं बच्ची लोग कहिया कि बताओ कई कई के हमरे सब मरी था, आवत ही फगुई पंचमी के चीज गहना रुपया पैसा कपड़ा लत्ता कुल लेके चली जात ही, तो बुरा लागत है, लेकिन नाई बुरा लागे के चाही। अब बुरा नाई लागी हमरहू सबका। हाँ जीजी, सही कहा तू, जैसे हमरे सबका महतारी हमरे सबका मोहात ही, तैसे बूढ़ा हमरे अपने बिटियन के मोहात ही। नाई सोचा गया रहा जीजी, अब ऐसा नाई करा जाई। तो नानी, हमार कपड़वा कहाँ है? अरे बच्चा, बाजार बाजार तो गयन नाई, धोती धरा रहा, पाए आए रहन बियाहे गौने वहीं नीक नीक। सोचन है बिटिया दे दिया तो नाई जाए पड़ा। अब एक काम करो नाती, तू पैसा वैसा ले लो, जाए खरीद लिहो। नानी, तू पैसा दे देबू ना तो मम्मी धई लिया है, हमें दिया है नाई। हाई जा के लूटू बहातरू पकड़ब, तहार कहिया हम पैसा धई लिहन है? जब तू पापा के कुल पैसा धई लेथू तो हमार पैसा धरे में तहार कौनो कसर रही? अरे तो पापा के पैसा धई ली था, पापा देत है तब धई ली था पैसा, और तहार कै रुपया हम धई ली है बाटे? चांस तुहे देई तब तो धरबू तू, हम हर पाई तो हर खर्च कई दीत है। अच्छा हे कलुआ हे, तै रहइ दे ना, चल तोका हम कुर्ता और पैजामा सियाई दियब। ए नाही बड़की अम्मा, हम कुर्ता पैजामा नाही सिवाई, कौनो हमन नेता नाही बने का है। अरे अभी तैयार नाहीं भई तोहरे सब, बहुत देर होत बाय। का देर होत है, का तैयार होई? घर ही तो चले के बाटे, हमरे पास तैयार बाटी। अरे भुलाई गयू, पेट्रोलवा कुछ दूर के है, बैठ के कुछ दूर चलबो तोके धक्के लगावे के है। ये काम करो ना, तू धक्का लगावत आपन जाओ, हमरे सब चला जाब सुखे भैया के साथे। अरे जीजी, सुखे भैया केका केका बैठा के लेके चली हैं? हम तीनों भौजाई के बैठाई अब चला जाब, निरहू भैया और कल्लू आपन अइहैं। अरे हे ककवा सारे हे, हमही सबसे बुरा आई। मने तब तोकर कहाँ बैठे के जगही है? अरे काका, हम कई देर वो बैठ लिया पिछवा। ठीक है, तोहरे सब उनके बैठ लियो, हम सुखे के कैरियर में से एक ठो बांध लेब रसरी, वो पकड़े रह पीछे पीछे, हमहू चलाई चलावत।